अब ये देख लियो, जब तक नाई बनाए रहेन तब तक कच्चा ही किए रहेन, बना के धइ दिए, तब नाई केउ देखाई पड़त बा कि चली गरमे गरमे खाई ली। आ है बूढ़ा क बहिन बहिनी, वनही और मार कच्चा ही किए रही, फरवा बनाओ, फरवा बनाओ। भुलाई गए रहेन दलिया भियवे के, रतिया के 10 बजे उठेन है, तब भियएन है, वही लागी भी नहीं धोएन धाएन है, पीसेन है, तब वो बनावत है अब। अरे आज बनाए होबू कि नाहीं, तोर मौसी भुखानी है। अरे राम, कब से बनाई के अगोरत ही, जाओ बोलाई जो, का बोलते हैं, हमें खाए। अरे बनाई लियो तो अक्को आखिर गोहरावे क नहीं रहा का? कैसे जान पाई बन गए? अरे अब यहाँ केउ देखाई पड़े तब तो बोलाई, भीतर छोड़ के हम जाई, कुकुर बिलार हल जाए। जाओ बोलाई दो, आवे लइके आवत है। चटनी वटनी पीसे टाइम लाग गए है। हाल देना निकारो, पूछे ना हुई तो इन्हें कहती कि बन गए वाला ले जाए दे दे खाए। जाओ दादा, तोहर चरचराब तो जाबन करी। ये बहिनी फुलमताओ, खाई लो, होई गे बा हो। कुल बर्तनवा बर्तनवा फैलाए हो, कहाँ बैठ के खाई? वही कुर्सी अब चलो बैठो, घमवा लइके आवत है। अरे बहिनी, आओ, चलो, ई कुर्सी बैठा जाओ। बैठा बहिनी, लइके अउते वही है। कौनो चीज बनाओ के मेहरारू कह दे तो बीरबल के खिचड़ी कह डारत ही। हाँ दीदी, पतोहिया के तारे फुर्ती नाई बाय। अरे हमार बहिनी, अब उहे काव कही ले, बियाह देखे जब गए रहन है, तब इनके माई समझतियो, तब इनके माई कहत नहीं, "अरे हमरे बिटियो कैसन कौनो गुण ढंग नाई बा जवन आवे ना, एकरे खाली गोबर पाथे क सहूर बा बहिनी, और कुछु नाई एकरे आवत।" अरे दीदी, तोहरे ही यहाँ हई तो बसर होई जात बा, हमरे सबके बूढ़ा होती तो पैना लइके सझवे रपट देती, कहती, "जाओ अपने घरे, हमरे घरे तोहरे सस मेहरारू काम नाई बा।" तीन रोज होई गे बा आए, अबहिन जाए के नाव नाई बा इनके। रोज रिकिम रिकिम का, आज पूड़ी बनाई दो, आज कचौड़ी बनाई दो, आज हई दलभरी बनाई दो, आज हई बनाई दो, आज हऊ बनाई दो, राम जाने एकदम नरक कह डारे हई। जैसे अपने घरे कौनो चीज के बाधा नाई होती ही, आग कुल पूरा कई लेती ही। अरे बड़की जीजी, फरा बनावत ही का है आज? महमाई परे जा दादा, ये तो और कुल ओर सूंघत पहुंची रही हैं। कौनो चीज जो हमरे घरे बने चने लागी तो मारी इनके जैसे पेट पिराए लात, का जनी कहाँ नाकी लगाए रहत ही, सूंघा करत ही जैसे, "काव बनत बा, काव बनत बा।" अरे बड़की जिज्जी, बोलत ही नाई हो, एकदम मगन ही बनावे में। अरे का करी बहिनी, बिना बनाए छुट्टी बा, मगन काव रहे के बा। अरे आओ बैठो, तू चार ठो खाई लियो। अरे जिज्जी, हम तो खाए रहेन, लेकिन अब इतना कहत ही तो लाओ भाई खाई लियो। अरे लाओ गढ़ाई ली टिकरिये ही। उतैली होई जाई तनिका, हाली हाली दलिया भर ले, लाओ हम टिकरिया गढ़ दिए। आ खा का होती बहिनी, तब कैसे खाई लेबू, इहो तो अंजय हुए। अरे जिज्जी, इतना दबा के थोरो खाई थे कि और कुछ खाए खातिर जगह ही न रहे। हमरो फरवा वो दुतिया एक बना रहा, तब से नाई बना। अब उहे चाउर और कुटाई के बस सोचत है, लाओ धोए में फैलाई दिए, पिसवाए आवे, बनाई लिए। इहे नीक लागत है, धनिया वनिया तनिका होई जात है। देखती बहिनी, एक मिली आई गो बतुआए के आगे, भुलाई गई कि खा पानी देवक बा। सही बात ही बा दीदी, तोहार पतोह भाई ठीक नाई निकरी। ये बहिनी गालक जोरी है और इनके कौनो चीज के ढंग सहूर नाई बा, खाली इन्हें बतुआए कह दियो। अरे जीजी, तोहरे नात बात गईन का आज? कहाँ गई बहिनी, अबहिन देखत हूँ बैठी हैं, का जानी कब जइहें, अबहिन कौनो पतो नाई बा। अब इहे जान लो, जब से आ है ना तब से नाच नचा डारत ही नाच। अरे जिज्जी, तोहार बूढ़ा है तो कम से कम रहाई देती, हमार बुढ़िया होती ना। अरे राम, हमार बूढ़ा होती तो दुई रोज अगर केहू का आए होई जात है तो जुरते पूछे लगती, "कहिया जाबो, अबिन जाबो नाई का, कै रोज और रहबो?" अरे तो नाई जानी, उनके बहिन हुए तब चुपाई मारे हैं, कुछ नाई कहत ही। अबे हमार बहिन आए हो तब देखो। अब वह कहे के नाई चाही दखिनहा, हमार भतीज रहा छुट्टी भय रहा तो कहिस चलो बुआ किहाँ जाई, अपन घूम आई एक आध 10 रोज। तवन ई बूढ़ा जैसे दाँव पावे तो ओका ठुनकियावा करे, जैसे कौनो चीज खाए के मांग लिए ना, अभी तो खाए है, बिस्कुट खाते हरदम, देखो ना हरदम बिस्कुट दिए रहती, ओकर आदत खराब कर दी है, ऐसे मन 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 किए रहे। अब अपन बहिन ही, अरे जवन चीजिया घर में नाई रही ना, तो ओका जुरते चौराहा पठाई दिए, "जाओ लेके आओ, बच्ची खाए के मन कहत बा, जाओ लेके आओ।" 13 जनी है बहिन भाई मिलाई के कुल, केहू ना केहू हरदम पहुँचा रहत है, 15 दिन नाई बीतत कि केहू आवे ना। ये दीदी, हमार कपड़वा झुराई जाए, उतार के लाए आओ, धैली बेगे में, हम रहब नाई सजवल, हमें पठवाई दियो भाई, ऐसा नाई रह पाए तोहरे किहाँ हम। हमार बिटी यही 7 बजे चाह पानी दे देती, 10 बजे खाना पीना तैयार कर देती, खाए पी ली थे, और तोहरे किहाँ 10-11 बजे पर चाहवे नाश्ता नाई मिलत। अब ये देख लो बहिनी, कस बैठ के कल छठी दी, इनके दीदन तनको भड्डेरी नाई भाई। अब कुछ बोल देते तो लड़े खड़े तैयार रहती। ना को हम कही दिहे ना बनावे के, वो जी यहीं वहीं बनावत बनावत। अरे हाय दे दीदी, कुछ ना कहो, चलत ही अब घर ही खाब। अरे काहे घर ही खाबू, बनत बा का होई, अकेले खइहे? बनाए बनाए धरिए, ओकरे बाद बटनी बटी है। अहे जीजी, खेलावन के बिटिया के बियाह हुआ, आज नेवतवा आए बा कि नहीं? का जनी बहिनी, बूढ़ा से पूछे के परी, हमें तो नाई दिहिन। हमरे किए तो दिए इन बाई, जाए के बा सड़की पे, उनका उलरा फुलरा कुल ले आई, अपन दिए परी ना। करे मोटकी, लाई बे देबे कि नाई कुछ खाई पिए, कैसे भूखे मुँहे बैठी रही? मने दिए के लिए अब तक हम बनाए हुए, तुम खुदे बना खाई लिए हुए। अरे बाप रे बाप, देखो बतुआए में हम भुलाई गए हैं, कोना खबे दिए। लावत है अम्मा, लावत है, रुक जाओ तनिका भर। अरे बाप रे बाप, आज तो चार बाती काम करे ही, अब बुढ़िया मैं इतना दिना भर सुनाई आज। अच्छा जीजी दियो खाए हुए, हम बाद में आई खाई लिए। अब का बोलते जाई सड़किया पर से लौट आई। अब ये रह जाई कुछ टाइम लेट देत लागत है, देखा तो खर। नहीं तू चले खो तो भाई रुकी रही। नहीं तू चली जाओ, अभी हम खाए पिए नहीं, हम नहीं जाब, इनके सबके दे दी खाए पी ले, हमहू खाए पी ली, तब देखा जाई। जाओ तू पलटी आओ तब तक। होए तो गवा हमरे जान, तब से धरे हई। कच्चा न रहि जा बाप, नाई बुढ़िया हमें बहुत बोली, तब से बैठो ही खाहू खरती, और कहिया लइबो किही तो कच्चा ले आई। होई गए होई, वैसे तब से धरे हई। ये गलती किहन, तोपे नाई, तोप दिए तो अच्छे से बफियाए जात, बफिया निकरि गए बा। कौनो बात नहीं, लाओ देखी।